जानता सचिन भैया? हाँ भाई। हमका एक बोतल दारू पियाइ दे, हम तोहार बियाह एकदम सेट कराइ देब। का बात कर रहा? और का यार? चला ठीक है, वो तो बात ठीक है, हम कैसे लागत है? तू? हाँ। तू यार काजल राघवानी के रिश्तेदार जॉनी सिंस लागत है यार। ई के अबे? अरे उन बहुत बड़ा हीरो है, तू समझबे ना। अरे भाई, अच्छा ये लड़किया कैसे है यार? लड़किया? हाँ। लड़किया एकदम टॉप के माल है, टॉप के माल सन। माल ना बोला, एक तमाचा मारो खींच के। साले मेहरारू का मार। मार देत है यार, बात ना समझबे आगे। और कैसे लागत है? एकदम अच्छा लागत है। चला ठीक है। या ये गलीवा हमका लागत है, ये नहीं, ये है क्या यार? रुक, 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 रोक, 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 रोक। पहले का भाव? साइकिल खड़ी करेंगे। हाँ, रुका, खड़ी कर देते हैं। देखा, साइकिल यहीं खड़ी कर दी जाता है। अब पैदल चला जाए। भौकाल टाइट करत। कहे हुए बताए हुए हेलीकॉप्टर से आई। का यार, उहे लड़किया वाला यार, जब नान नान रहे तो कहानियाँ ना याद है? का हो? झूठ बोले पाप है, नदी किनारे सांप है। यार, चुप। हाँ यार। यार, मार देते पाप यार। जिन बताओ, भौकाल टाइट करके चुप मारे, चला, चला बस। हाँ, हाँ, घरे राशन घटा रहा है, बेटवा के भौकाल बना रहा है। अरे यार। फालतू बात जिन बोला, चला यार मनीष। अच्छा, ये बताओ, हम कैसे लागत है यार? कहे का बे पूछता, तो इनके सदिया करे का? अरे सदिया ना, जौने से तू बियाहवा करबे, ओकरे अगर बहिन वहिन होई, ओकर लाइन वाइन मारे बिना। ये भगवान, क्या जुल्म है। केहू देखे तना का यार? देखा? हाँ, हाँ, पहुँच गए। ससुर जी बैठे तो हैं। ससुर जी, पाँव लगी। खुश रहा, खुश रहा। पाँव लगी ससुर जी। खुश रहा, खुश रहा। और का हाल चाल है, बतावा? ऐसे रिश्तेदार होते, चढ़े एता खोपड़ी, बैठा ठीक से। अउ बतावा, का हाल चाल है? ठीक है ससुर जी, अपन समाचार बतावा। हमार समाचार तो ठीक है, मिठाई उठाई लाए है कि नहीं? मिठाई तो ला रहे ससुर, मिठाई का होई? कबे मिठाइया? तै बे तोका मिठाई देने कहाँ रखे? अच्छा, हाँ, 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 या, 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 भाई। हाँ, हाँ, निकाल, निकाल दे। या मिठाई आ गई ससुर जी। इन्हीं काम करे यहाँ। अरे यार, घर तो दमदार है, लड़कियों दमदार। अरे और ससुर जी, लड़कियाँ कैसे है? लड़की के छोड़ा, आपे बतावा। हमार तो ठीक ठाक है। का करत है? हम? हाँ। हम ड्राइवर है, बड़का ड्राइवर है। अरे यार, का घुमा फिरा के बात करत है, बतावा ना साफ साफ कि हम टमटम चलाई थी। अरे कुछ भी चलाई थे, लेकिन 400-500 कमा ली थे दिन भरे में। अरे ससुर जी, 400-500 कमात हैं, 400-500 गारी खात हैं, तब कमात हैं। अच्छा। कबे तो कल लेके आई ना खंभवा। अरे हाँ यार, अरे इन हजार हजार कमात हैं महीना में। अच्छा। अरे, दिन भरे में कमात हैं हजार हजार। अच्छा, हम कहे महीने में कमात हैं। और का? महीने में कमात हैं? महीना में ना। हाँ, हाँ। दिन भरे में 1000 कमात हैं, कबो 2000 पहुँचा देते हैं। अच्छा। हाँ, वही बतावत है। अच्छा, इनके खुद के भाड़ा पे ले हैं यहाँ के अरे ऊपर? भाड़ा पे ना, इनके दू दू ठी फॉर्च्यूनर यहाँ, स्कूटी यहाँ, इनके अम्मी जानता है? हाँ, कुकरी के मूत लावा जाती ना, स्कूटी जाती, स्कूटी थे। चुप बे, कुकरी मूत नहीं, गाय दूध लावा जाती। हाँ, जब माठा मारे बिना ना, हाँ। गाय के दूध लावे जाती। अच्छा, अच्छा, जो ना, का कहत हैं, डेयरी से लाके मारत ही का? नहीं, दूध के मारत ही, दूध के मारत ही। अरे यार, चाय बनवा में लाती, तू जनता ना, चुप रहा, हम बतावत ही, ससुर जी हमसे पूछो, उनसे चुप रहा तू। हाँ, हाँ। हाँ। तो तू ही बतावा फिर ना, अब इनके चुप करा दे, तू बोलते ना आया। अरे, हमरे सथवा आए ना, उन जाना थी हमरे बारे में। अच्छा, अच्छा। अच्छे ढंग से जानी थी। चला ठीक है, कहा थे फॉर्च्यूनर वाले कहाँ रखे हैं? इन तो पैदल देखत है यार। अरे, हम दोनों यहीं चला जाए थी ना, गांजा पिए तू ही से हटा। चुप। अच्छा। अरे, गलती हो गई। अरे, गड़िया वहाँ खड़ी है रोडवा पे, हम सब यहाँ आए पैदल। अच्छा, एका बताओ ना, हुआँ गाड़ी रोडे खड़ा करे यार। हम वो देखत है, हमका सोचत है कि जो ना भाड़ा तू सब आया है। हम कहे दुअरवा गड़िया ना जा पाए, ससुर जी ही बिना ना लाए। अच्छा, अच्छा, चलो, ठीक है, ठीक है। खेत बाड़ी है कि ना कोई? अरे ससुर जी, वह 4-5 बीघा बाटे। अच्छा, तब ठीक है। का मजाक करा, धनिया बोए बिना जमीन यहाँ बतावा ता 4-5 बीघा, हाँ। अरे यार, शांत रहा, खंबा लेके आई नहीं तो का? अरे हाँ, हाँ, है, 5-6 बेस्सा है, बिगहा बा। अच्छा, बेस्सा है, बिगहा बा। चलो ठीक है, तब ठीक है, ठीक है। हाँ, एकदम समतल जमीन है, मार एकदम खेती एकदम भरी रहत पूरा। अच्छा, अच्छा। कौनो कमी ना रहत है, लाखों के एकदम जान ला होत है इनकम। अच्छा, तब ठीक है, तब लाखों की इनकम होत है, तब वो जो ना, वो टमटम चलावत है। खत्म। हाँ, टमटम चलाए तो मतलब कि पैसा जो ना बहुत बचावत है। चला ठीक है, अपनी लड़की देखवाए देत ही आया है इतना दूर से। हाँ ससुर जी, लड़की दिखाओ, देखी जानता है। हाँ, हाँ, हाँ। हाँ। चला ठीक है, इहो घर आया हुआ, सामने वो घर आटे। अच्छा, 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 वो कच्चवा वाला है? हाँ, हाँ, वही माँ बिटिया है, बोला दे, बिट्टी, लिया का बताओ? हाँ, लिया। हाँ, पढ़ाई लिखाई ठीक है, क्या ये हमारी बिट्टी? हाँ। ससुर जी, ता बिटिया नंबर एक यह, लाखों में एक यह, करोड़ों में एक यह, हमका पसंद यह, बस अब तू बियाह कर। का चुप चुप करता है? ये भगवान, क्या जुल्म है। और का? नाही बिट्टी, ये नहीं देखे आया। सॉरी। ये तो देखावे आया हाँ वैसे। हम माउर लगाए तो कब दिखात ना है का? सॉरी। मार दो, माउर गिर गया। हाँ, चला, गलती से लग गवा। ये तरह तू यार बियाह करे आया है, हड़कावत है मेहरारू का। कहाँ हड़कावत है? ए। चला, सब बात छोड़ा ससुर जी, बताओ बिटिया तो का का कर लिए थे? हमार बिटिया घरे का पूरा काम कर ले। बस ये चाहबे करी, और का चाहिए, एकदम बढ़िया है। चुप रहा यार, हमका पूछे दे, तू ही बताया जाता। खेते बारी के पूरा काम कर। और का लेबे यार, इतना जब करत या और का लेबे? बोतल ले जाई ना। अच्छा, हाँ, हाँ, पूछा, पूछा, बिल्कुल पूछा। और सब चीज पूछा यार। ससुर जी कहत ही, हाँ। बिटिया हमार का मतलब घर का कमो त कइ लेत है, हाँ। और एको काम एडवांस कर लेत है। हाँ, गाना वाना बढ़िया गावत है, लेकिन हमका जानता है? हाँ। ये जो ना भोजपुरी सबसे बढ़िया लागत है, इतना भोजपुरी में के बढ़िया सिखाए, बढ़िया गावत है। अच्छा, मतलब भोजपुरी गाना गा लेत है एक नंबर। भोजपुरी बस हमहू पसंद है, बस हमहू को पसंद है भोजपुरी बस। अच्छा, कहत ही ससुर जी, हाँ। अपने बिटिया से कह दे, एक आध गाना सुनाओ तो भोजपुरी में। काहे ना सुनाए हो? हाँ, एक आध सुनाओ तो हम सब बिटिया की गाना बढ़िया, एकदम नंबर एक वाला गाना सुनाई देता। सुनाई? हाँ, हाँ। सुनावा। ढोढ़ी चाटा। राजा जी बुखार ना होई, ढोढ़ी चाटा राजा जी बुखार। ए, बैठा। कहत ही ससुर जी, कह दे और कौनो एको गाना सुना, मतलब बढ़िया तरह गाना सही सुनाते हैं, एक आध और। अच्छा, एक आध गाना और सुना दे बेटी तो बढ़िया सा। पतली कमरिया मोरी। आय हाय हाय, तिरछी नजरिया मोरी, आय हाय हाय, लस भरी कमरिया मोरी, आय हाय हाय। कौन मनई लाया है? 6 नंबर है का यार? हमेशा नाचत रहत ही। अरे यार, ऐसे बेइज्जती ना करा, 6 नंबर वाले ना वही। का यार, तू हमार देखवारी करावा है कि यहाँ आय हाय आय चढ़ावा था? हमेशा ऐसे ऐसे करत रहत ही यार। तो जी, भगवान, बात क्या जुल्म है। कहत ही? हाँ। तो बिटिया गनवा अच्छा गा लेत है। अच्छा। हम कहत रहे तनी साइड में बतियोइया रहे जाए के। का बतियाबे यार, इतना अच्छा लड़की है, इतना गोर सुंदर के है, सारा काम कर लेत है, अब का बतियाबे? चुप रहा यार, हमका जाए दे, हम बतिया ली थोड़ा। बिट्टी लिया जा, तनी बात करा दे तो। चलो। जा बतला ले, कौनो कमी न पउबे। साला चला गवा बतिया। कहो ससुर जी। हाँ। तू कहत रहे है? हाँ, हाँ। कौनो एक आध बिटिया और होत त यार, हमरो तय कराए देते। खत्म। कहत ही, सुबेरे ने का काटे रहे, हाँ? हाँ, 1 लीटर हमें करुक तेल लाग है। ठीक है? अरे, वो हम कुछ कहते ना नहीं, वैसे। हाँ। हमहू कुछ बतावत ही ना। हाँ, अरे, वो तो हम वैसे बोलते ही है, तो हम फिसल गया था, जौन ये जानता है यार, तू का तो बतावे रहे है ना। हमहू कबो कबो फिसल जात है, ढेर तेल लगाए दी थे ना। 1 लीटर वो लाग जात है, कबो कबो ऐसे फिसल जात है। दीदी, तू ही रुका, हम 2 मिनट में आवत ही। कहत ही, कितना पढ़े हा? हम बीए फाइनल करे ही। तू कितना पढ़े हा? हम 10वाँ पढ़े ही। 10वाँ? हाँ। कहत ही हम तोका पसंद ही। जैसे बढ़िया शराबी लागत है। का कहो? पसंद है। हम तोका पसंद है। जैसे कुकुरी गुह लागत है। का कहा? अरे नहीं, कहत ही पसंद है, बहुत अच्छी लागत है, एकदम बताओ तो एकदम पसंद है। ठीक है। ठीक है, चला। यार ससुर जी, इतना देरी हो गया है, ओपन आप हैं? हाँ, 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 तो गए। हाँ, ये सब पसंद ही आए हो तो का? हाँ ससुर जी, हमका लड़की एकदम पसंद ही है। चला ठीक है। जान ला, ई रिश्ता एकदम पक्का समझा। हाँ, पक्का समझा एकदम। हाँ, बिटिया निक के है, ये है, चाहे जी आए पसंद करे। हाँ, एकदम पसंद है। हाँ, चला ठीक है, का दिन तोहरे घरे अउबे। ठीक है ससुर जी, आया, बिल्कुल आया, देख ला घर दुआर। आया एकदम घर और एकदम चकाचक है, समझा? हाँ, चला ठीक है। चल दे ससुर जी। हाँ, चला ससुर जी, खुश रहा, चलते हैं, ठीक है। हाँ, ठीक है, चल, ठीक है। चल। कभी? हाँ भैया। एकदम लंठे है का? का बा? अरे साले, रिश्ता पक्का है कि नहीं? हाँ, पक्का है यार। पक्का है ना? हाँ। तो लड़की साले हाथे में दसों बीस तोका ना धरल चाही। अरे यार, भूल गए यार। धरा ओका जा। दे दे, दे दे यार। ले, 500 खातिर विदाई ले ला। आपन 500 रुपये लिए अपने हाथे में रखा। हम ऑर्केस्ट्रा में जाए ना, 5-5 हजार रुपये एक दिन में कमाई थे। ऑर्केस्ट्रा? ससुर जी बतउबे ना भाई, ऑर्केस्ट्रा में तो बिटिया नाचत है। एमे कौन गलतिया है? हम भी कौन बात है बताओ, एनो नौटंकी में नाचत ही? हम कहाँ नाची थी? हम बियाह न करब, नचनिया फचनिया से हम बियाह ना कर पउबे। हाँ, आपसे हाथ जोड़ते हैं। बहुत जने ये करे, ठीक है? ठीक है, ठीक है। गलत बात यह है। ठीक है, हम ना कर पउबे। हमारा ठुकराए दे, हाँ। हम तो कही चुप रह। हे बेटवा, हाँ। तो कत पसंद है, तू ही न कही। अरे, हमका पसंद है, एकदम, आवा। दोनों मिला।